इंग्लिश मा बोले सिखइबे बलम तुहे ट्यूशन पढ़इबे। इंग्लिश मा बोले सिखइबे बलम तुहे ट्यूशन पढ़इबे। अबहीं कम सिखावत हई मोटकनो भैंसियो जौन और पढ़इबे हई। मदारी क बानर बनाए ही तीनों मिला अपने अपने मर्दन का, जौने ओरी कहत हई वही ओरी नाचत हई। काहे चुपाई मार लिहो बड़की जिज्जी, गौतियो नाई? कहो माछी भनभनाए लाग रहा ललका झिनका, उहे कहन कि लाओ तनका चुप होई जाए मछिया तब हम गाई। सास खुश होइहैं, ससुर खुश होइहैं, सास खुश होइहैं, ससुर खुश होइहैं, जेठनी देखी मरी जइहैं, बलम तुहे ट्यूशन पढ़इबे। इंग्लिश मा बोले सिखइबे, बलम तुहे ट्यूशन पढ़इबे। जेठ खुश होइहैं, देवर खुश होइहैं, जेठ खुश होइहैं, देवर खुश होइहैं, नंदी देखी मरी जइहैं, बलम तुहे ट्यूशन पढ़इबे। बिटिये हमार चाहे रहै चाहे ना रहै, लेकिन एन्हन भतार काटिन हमरे बिटियन का नाव लेहे बिना नाहीं रह सकती। अरे अम्मा, का इतनी रिसही परत ही? गाना हुए, गाना गावत रही मोटकी, अब ओमहन कौन चिढ़े वाली बात है? तू तो चुपाई मार के बैठा रहो, नहीं मारे बारा मुंडा फूट जाए। नास काटू नहीं के, चला है हमें सिखावे, हम नहीं जानी थे कि गाना हुए। का भई रे माई, आज लड़वैया है का? इतना फिट खाना बना है, तौने पहिया तू भी चक्का मारत है। कौन कमी है ये खानवा मा? हुर लियो नास काटू, हुर लियो, तोहर मेहर बनाए ही, तुहे तो नीक लगबे करे। यही मेर के तुहे सबका बनाए बनाए खवावत रहेन है, जौन मेर के तोहर मलकिनिया बनाए है। न मर मसाला जनात बा, न नून पानी जनात बा, उहे वाली हाल है, हींग न हरदा, जियवे बरधा। अरे अम्मा, का करी, जब कौनो सर सामान घर मा हइये नाहीं है तो कौन मेर के बनाई? न प्याज है, न लहसुन है, कुल पर फूंका परा बा, इतना महंग होइ गए बा। अबे जो प्याजिया लहसुन हुआ, तनका पीस के डार दी हुई, तब देखती हूँ कितना फिट खाना बनता है। ई आलू गोभी बनाए हू मोटकनो, ना आलू जनात बाय, ना गोभी जनात बाय, खाना पीना मन से बनत है, बिना मन के पाथ के धई दियत ही, मन कहे खाई, मन कहे चूल्ही भार मा जाई। मर्दा तोहर मुड़ी निहुराए खाइन लियत बाय, और केहू से का मतलब है? बहुत बढ़िया है ललका जिज्जी, बोली जाए अच्छे से मोटकनो, हमरे सबके ओसरी रहत है तो बहुत भी चक्का मारत ही, अब अपनो बोली जात ही। चुपाई मारे रहो घुघटा हो, नहीं तोहरे नजर लागी जाए, वे बूढ़ा हुए कब केकरे वरी होइ जाए, कुछ पता नहीं है। खाब बनाए ही खाब, जान परथे खिलवाड़ किहे ही जैसे गोबर। खाओ डोकरहियो चाहे ना खाओ, लेकिन खाना पीना के इतना अपमान नहीं करे चाही। उहे खबवा सब खात है, सबका नीक लाग जात है, इन्हीं कहिया बेकार लागा करत है। का निको नंबर के फर खावे ही। माई, हम्मे तो लागत है तोर तबीयत खराब है, के जाने अंदर अंदर बुखार हुअत हुए। चलो ले चली बंगलिया हियाँ दवाई करवाए लाई, बहुत बढ़िया दवाई दियत है। तोहार तबीयत तो नीक बा, जौन बैलवान खानी हौदी लाग हो, मर मसाला जनाते नाई बाटे, ई कौनो खाना हुए? अरे लहसुन, प्याज, मरचा कुल सिली लोढ़ा पीस डारे होती, बढ़िया गान्ही मेथी के तड़का देहे होती, देखते हो कितना बढ़िया तरकारी बनत है, बिना मन के बनाए के धई दिए थी। सिली लोढ़ा मर मसाला पीसा तीनों जनी के कलाई पिरात है, उहे पैकेट वाला मसाला मंगाए ली है, पानी में घोर के डार दी है, लियो खाओ सब, जांगर नाई खर्च कीन चाहती केउ जनी। अब यही हमार देह जर जात है बूढ़ा, जब घर में कौनो सर सामान हुए तब तो मसाला पीसी, न लहसुन है न प्याज है, कौन मेर के मसाला पीसी? तुहसे पैसा मांगे जाए तो देबे न करबू कि कौनो चीज आई जाए। बजरिए वाला सामानवा तोहरे सबके आँखी बिलगात है, नाई सुझात कि जाओ चली जाओ सरसों नोच लाओ, बेथुआ खोट लाओ, बढ़िया साग बनाए डारो, भुजिया भात डार दियो, देखो किस बिना मन के सब खाए पी लिए। लेकिन नाई, बस उहे बाजार वाला सामान लाई के धए उठे, उहे रिन पोए के धए देबू। चार पैसा जुअर गांठ के धरे रही थे तो उहे तोहरे तीनों जनी की आँखी में गड़ा करत है। झर झर उड़ाए लक्ष्मी नाई टिकती, उन्हें बहुत सहेजे के परत है। का इतना देर से नौटंकी करत है, सोझे सोझे कह देती हूँ कि साग खाए के मन बाय। जाओ चली जाओ झुरई भैया के खेते में, यहाँ बहुत बेथुआ भय बाटे, जाए के खोट लाओ, वहीं से सरसइयो नोच लावत जायू। आज साग हम बनाई, देखियो कौन मेर के बनत है, बिना मन के सब खाई। पतोहियन के पिंड छोड़ो माई, हले लियो फुलगेना के बूढ़ा के फोन आवत बा, बतवाई लियो। यो भतार काटो, अब्बे कौनो शिकायतिये करे खरती फोन किहे होइहैं। हेलो, हाँ समधिन नमस्ते। नमस्ते समधिन नमस्ते, खुश रहो। और कहो समधिन, का हाल है? बिटियवे हमार कैसे हैं, लड़के बच्चे सब कैसे हैं? सब मजे में है समधिन, बस इहे तोहार दोनों बिटिये तबाह किहे हैं, उहे बतावे खरती फोन किहे हैं। हमरे सब बोल दियब तो बेकार होई जाए, सब इहे कहे कि बुढ़ियवे हरदम बोला करत ही, यही नाते आपके लगे फोन लगाए दिहन कि तनका समझाए दियो दोनों जनी का। का भय समधिन, काव कह दी हमार बिटियवे? काव काव बताई समधिन, हमरे तो बतौतो शर्म लागत बाय। बताओ आप, घर में यहाँ पूजा पाठ हुअत है, खाना पीना के भोग लागत है, लेकिन दोनों बहिन बिना नहाए धोए खाना बनाए के धई दियत ही। लड़के एक महीना से देही पानी नाई डारे हैं, दिन भर अपन ये गली वह गली गोली खेला करत है, न पढ़े न लिखे, लेकिन एक शब्द नाई बोलती आपके बिटिये। अब आपे बताओ, यही मेर मा कैसे काम चले? अरे समधिन, ठंडी महीना बा, के नहावा धोवा चाहत है? या ये हमरे पतोहिया ही, बिना नहाए धोए बनाए दियत हई, हम नाहीं खाइत बा। या तो अलगे बनाई या फिर जौने हिसाबे दियत हई चुपाई मार के खाए पी लीन करी। अबे जब बोल दी तो बिहाने से जौन मिलत बा उहो बंद होइ जाए। अरे माई रे माई, एकर बुढ़ंची के देख लियो, केस झूठ बोल के हमरे सबका बदनाम करत बाए। रखो फोन, तब तोहार हम बताइत है। अब समधिन जेकरे हियाँ चली जात बा ते चलावे, लेकिन हमरे हियाँ ई कुल ना चल पाए। अबे मान लियो अचानक महिया केहू नात रिश्तेदार आई जाए, या तो मुँह लुकवाई ली या तो चली अपना कई के खवाई पियाई, लेकिन जूठे भीतरा रहत है, फिर से लीपे सहिते चल के। समधिन, आजकल के जमाना महिया पतोहन के साथे निबाहे परत है। अब हमार तोहार वाला जुग जमाना नाई है, ज्यादा बोले चाले तो बैग उठाए लीहे, नैहरे चली जइहें। यही नाते नीक बेकार संतोख करे परत है। अब आप तो हमसे वरहन दियत है, हम कैसे जाई वरहन दिए, उहे दुखा तो हमरो है। छोट मोट बात होते समधिन तो हमहू वरहन दिए ना जाइत, लेकिन दूनो जनी मारे ही घर दुआर गंधवाए डारत हई। अबहीं काल्हे के बात ले लियो, वही भीतर खाना बनावत रही, मुड़े में से जुआ हेर हेर मारत हई, हथो नाई धोई, गेदहरा आइस खाना मांगिस, निकार के दे दिहिन। अब तू ही बताओ समधिन, यही मेर मा कैसे काम चले? हमरे सब कुछ बोली थे तो लड़े लागत ही। यही नाते सोचेन कि लाओ तोहरे लगे फोन कइ दी, समझाओ बुझाओ, के जान तोहार कहवा मानिन जाए। बुरा न मानियो समधिन, एक बिटिया का बियाह और किहे हैं, लेकिन ओकरे सास ससुर के कभो ओरहन नाई आए। तोहरेन घर भरे के नखड़ा बहुत ज्यादा है। जब नाई जमत बा तो लाओ हमार बिटिया पठाई दियो, हमरे घरे रहे। इहे चीजिया तो तोहार बिटिया नो चाहत ही, यही नाते इतना तबाह किहे ही और पागल बौरही नाई है केउ जनी। लेकिन अब भेजब नाई, थोर बहुत जौन सुधरी ही उहो जाए के बिगड़ जइहैं। अच्छा लाओ हमरे बिटियन का फोन दे दियो, बतुआए ली, पता तो चले आखिर बात का है, खाली तोहरेन कहे थोरो मान लियब। हाँ हाँ लियो, बतुआए लियो, हम तो चाहित है कि बोल बतुआए के समझाए दियो। माई नमस्ते। खुश रहो हमार बच्चा लोग, खुश रहो। ई बूढ़ा तोहार काव कहत रही बच्ची, बिना नहाए धोए दूनो बहिन खाब बनाए डारत ही, अस नाई करे के चाही हमार बच्चा। जे भीतर खाब बनावत है ते अन्नपूर्णा के रूप होत है, वही खाबे के भोग लागत है, सास ससुर खात है, सबका वैसे खवाए पियाए दियत है, नीक गुण नाई है। अरे अम्मा, इतना जाड़ होत है, यही जड़वा महिया के नहाए धोवे जाए? एक तो इनके घरे ढंग के लकड़ी कंडा नाई है कि पनियो गरमाई ली, गैस खाली खाना बनाए भर बार सकत है, जौन मेर के नियम कानून है बूढ़ा के। अम्मा, ई साल भर वहीं रहा गे, जब नाई कहियो बोली डांटी तो का करी हमरे सब? जैसे हुआँ रहेन वैसे आदत परा बाय। ई नैहर रहा हमार बच्चा, नाई कुछ कहत रहेन, लेकिन ससुरारी में ई कुल थोरो चले। या इहे तोहार भौजी लोग हई, चाहे ठंडी हुए चाहे गर्मी, बिना नहाए धोए भीतर गोड़ नाई रखती कुल मिला। सबेरवे उठ के नहाए धोए के पूजा पाठ कइके तब खाब बनावत हई। जा बुढ़ंचा, तोहरो लीला अपरंपार है, तुहें केउ ना समझ पाई। अब तोहरे बूढ़ा से नाई कुछ कहे गए, लेकिन ई आदत नीक नाई हुए। बारे में जुआ परा है तो तनका शैम्पू साबुन लगाए के अच्छे से नहाए लीन करो, जौने बिलुआ ना चुआ करे, वही भीतर बैठे बैठे जुआ मारत हैं दूनो बहिन। नकिया ना कटवाई लियो बहिनी हमार। अच्छा माई, अब ज्यादा सिखाओ ना, तू भैया के हियाँ पठे दियो, हमरे बूढ़ा से बात कइके आनी ले चले। हियाँ मन नाई लागत बा हमरे सबके। हरदम भाग भाग नैहरे ना रहो, चुपाई मार के अपने घरे दुआरे परी रहो दूनो जनी। जब कौनो काम काज परे तब आवत जायू। वाह, उहे रूपमतिया के बनता बना है, लेकिन आनी नाई पाए ना। तोहरे दूनो जनी हरदमे गोड़ उठाए रहत हियो। अच्छे से रहो, सास ससुर के सेवा करो, हमार आशीर्वाद हमेशा तोहरे दूनो बहिन के साथे है। उखर पर महतर्रा, तुमसे तो बतुआही भरे क नाई है। जब इतना ऐंठ घमंड है तोहरे दूनो बहिन के, तो आज के बाद हमरे लगे फोन न किहू। का बताई बहिनी, बिटिया पतुआ सब तबाह किहे हैं। एक बात बताई बूढ़ा, जे दूसरे के बिटिया के हियाँ परेशान करत है, ते अपने से अघाई जात है, अघवाए दी तोहर बिटिया तुहें। घिसियावन के माई तोहरे बड़ी बात आवत है। जाओ हाली हाली बेथुआ खोट लाओ तीनों जनी, संझक साग बने तब्बे खाबे, नाई हमार हिस्सा खा पानी न बनावत जायूं। चली भैया, हमहू तनका चौराहा घूमि आई, ये घर के पंचायती महिया परे भरे क नाई है। चला हो बड़की जीजी, चला जाए, नहीं संझा होई जाए। अरे हमार जीजी, इतना बेथुआ लागत है, गोहूँ नाई बोवा है, बेथुआ बोवा है खेतवा भरे में। अरे तो बहिनी, बड़ा खाद पाए है खेतवा, तब इतना बेथुआ जाम है। गाँव भरे के मर्द मेहरारू यही खेते में आवत रहे है। जा बड़की जीजी, हयू निहैते घिना लगवाए दियो, जौने खाइन न मिले। अरे तो अब का ऐसन बात थोरो है, खेतवा हेंगवाए जोतवाए के तब गोहुआ बोवा गए है, वैसे थोरो बोवा है। अच्छा चलो सब जनी हाली हाली बैठो, खोट लीन जाए, नहीं केउ आई जाए तो बवाले हुए, हमरे सबके नक्षत्रवे खराब है। वैसे एक बात है जीजी, ऐसे बेथुआ रहत है तब्बे खोटे महिया मजा आवत है। लेकिन खेतवा तो सत्यानाश होई जात है, इतना इतना पैसा खर्च करके गोहूँ बोआई जात है, खाद पानी दई जात है, अब बेथुआ उखारे चक्कर महिया देखो गोहूँ सत्यानाश होत बाय। अच्छा हे बड़की जीजी, हाली हाली नोच ले चलो ना, अब्बे संझा होई जाए। एक तो झिन भरे का दिन होत है, एक काम लेके बैठो पूरा दिन पार होई जात है। हम तो कहित है ललका, इसे जरिए सहित उखाड़ लियो, घरे ले चल के बीन बिचार डारे। हाँ जीजी, हम तो इसे उखरते हैं, झीन झीन बाय, हथोए मा नाई आवत बाय। हम तो यही खेतवा महिया कुपुट दीत बाय जीजी, के जाए दोहर कम मेहनत करे, एक दाईं उखारो फिर घरे ले चल के बीनो बिचारो। ए भागो बहिनी, कैसे तोहरे हथवा महिया आवत बाय, बड़ा झिनवार है बेथुआ, एकदम नरम नरम, एकर सकपहिता बनाए तो बड़ा बढ़िया बनी। अच्छा चलो जीजी, हाली हाली चलो, मतलब भरे क होई गए बाय, खेतवा देखे बाय, फिर कहियो चला आए, नहीं जो ज्यादा ले चला जाए तो बूढ़ा जइहें बाँट यही है, हर जगहिया अपन नाव करा चाहत ही। जाना ना नैन मिला के, मिला के मेरी अँखियों से निंदिया चुरा के, चुरा के तुझे मेरी कसम। अब भैया बहिनी लोग, हमरे सब बेथुआ लइके जाइत है, हमरे बूढ़ा संझा के बेथुआ के साग भुजिया चौरे के भात बनइहैं, आपो सब खाए आई जात जायो। जब बड़की जिज्जी से बचे तब तो भैया बहिनी लोग खइहैं। घुघटइयो भतरा काटो, जौन भुन्न से बोलत है वो हमरे कुल सुनात बाए। हम इतनी ललचही नाई हन कि अपने भैया बहिनी लोग खरती साग भात न छोड़ी। ये दुनो जनी तो लड़ा करिहैं। भैया बहिनी लोग, आप सब कमेंट करके जरूर बतावा जाए कि वीडियो आप सबका कैस लाग। बड़की जिज्जी, घरा चले से पहले कमेंट करे वाले भैया बहिनी लोग के नौवा लइ लियो। हसीला पाल भैया के कमेंट आया है, नाइस वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रमेश मल्ल भैया के आईडी से मधुबन मऊ से प्रतिभा मल्ल बहिनी का कमेंट आया है, वाह कल्लू बेटा, प्यार में ताकत होती है, नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अवनेश यादव भैया के कमेंट आए हैं, हैप्पी दिवाली। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। राजेश कुमार भैया के कमेंट आए हैं, वेरी नाइस वीडियो, आप लोगों को thank you. भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रीना सिंह बहिनी के कमेंट आए हैं, वेरी वेरी नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। के एस अवधी कार्टून चैनल की तरफ से कमेंट आए हैं, मस्त वीडियो। कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। विशेष जायसवाल भैया के कमेंट आए हैं, नाइस वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अमर सिंह भैया अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। विपिन यादव भैया के आईडी से बस्ती से बिंदु देवी बहिनी के कमेंट आए हैं, वेरी नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। क्यूट फैमिली के आईडी से कमेंट आया है, नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अदनान खान भैया के आईडी से नजीफा बहिनी का कमेंट आया है, मेरा भी नाम लो। नजीफा बहिनी, हम आपका नाम ले लिहन, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शकील मोहम्मद भैया का कमेंट आया है, वेरी गुड वीडियो जीजी। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सीमा गोंड बहिनी का कमेंट आया है, वेरी नाइस। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अजीत कुमार ओझा भैया का कमेंट आया है, नाइस वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। दीपक कुमार भैया का कमेंट आया है, अम्मा हमार बहुत देखत हिन। भैया, अपने अम्मा का हमरे तरफ से प्रणाम कहो, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। महेश कुमार भैया अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शशि श्रीवास्तव बहिनी का कमेंट आया है, बहुत बढ़िया जीजी, बिना बुलाए नहीं जाना चाहिए। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रोहित मिश्रा भैया का कमेंट आया है, फैंटास्टिक वीडियो। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शुक्ला गुड़िया बहिनी का कमेंट आया है, बहुत अच्छा वीडियो जीजी, मजा आ गया। बहिनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सदा फल साहनी भैया का कमेंट आया है, अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे हैं। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। मीनू सिंह बहिनी का कमेंट आया है, क्या मोटका जीजी आप भी कमाल हो, बिना बुलाए कोई न्योता करने जाता है क्या? कल्लू भाई तो गुलाब जामुन चुरा के ले गए। बहिनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए और वीडियो इतने बढ़िया से देखे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। एक बार फिर से हमरे पूरी टीम की तरफ से आप सब भैया बहिनी लोग के बहुत बहुत धन्यवाद।